कहाँ है बड़की जिज्जी, देखात ना आया है। वह देखाई गए रे दखिनाही बड़की जिज्जी। का बाटे रे ललकी दखिनाही, हाँ? चौथे चढ़ावे, चौथे? हाँ बड़की जिज्जी, चला थन, चला तैयार वैयार हुआ, चला जाए। तहनन फुलवा, गोजइया, बैरिया, और धतुरवा, तहनन कुल ले आए है। हाँ बड़की जिज्जी, हमरे सब तो ले आए हन कुल चीजिए। और जानती है बड़की जिज्जी, आज रतिये उठन है, बनाए बनाए के तब से कुल जुहूतिन हयन। अब जानती है बड़की जिज्जी, सबेरवे हमहू दखिनाही गयन, इतनी जोर सीत परी रही, इतनी जोर सीत परी रही, एकदम भीज गए रहन। हुआं से आयन तुरंते नहायन पहले दोनों मिला। हाँ बड़की जिज्जी, तो नहाए वहाए के कहा गवा, चला देखा जाए बड़की जिज्जी तैयार हुआ थीन कि ना। आई देखत यह बहिनी, देखत यह यनहन के भतार काटिन, जब अपना तूरी तूरी धइली ही नी, तब आए हइन हियाँ हमका बलावे, बड़की जिज्जी तैयार भया है कि नाय भतार काटियो। आई का बा बड़की जिज्जी, का भवा, का सोचे लागी तू हरिया मुँह कई के? अच्छा ई बतावा जा दोनों जनी, जब गई उ फुलवा बैरिया गोजइया ओजइया तूरे, त हमका नाय बलाए पाई हु दोनों जनी? भतार काटियो, जब तूर तूर धइली हो तो आया हा बड़की जिज्जी के बलावे, अबहीं के बड़की जिज्जी याद आइन तोहरे दोनों जनी का। अरे बड़की जिज्जी, जानत नाय रहन है तुहू जाऊ, नाहीं बलाए ले हुए तुहू का। अरे हाँ बड़की जिज्जी, दखिनाहा सही कहती हैं, यक्का आखर तू हमसे कहे होते तो हम तूर लाई तोहरे ताए, लेकिन यक्का आखर कहे तो रहा तुहू का। आई काउ बताई रे ललकी दखिनैया, आज हम सोई गयन, और जब उठेन देखेन मोबाइलिया में तो 6 बजत रहिन, 6। आई बहिनी फिर हाली हाली मांजन बहायन, फिर बनावे लागेन, यही में होई गई देर हमका। अब कहूँ जायु नाय पायन फूल पाती हियरे। मोटकी रे, ए मोटकी। का बाटे अम्मा, का बाय? का रे मोटकी, खनवा ना बनाए लिहिस? यह देखा बहिनी, आई गई ये बुढ़ंचो। भुखानिन होई है ये भतार काटो। हरदम यनके आँती मा आगिन लाग रहत है। का रे भतार काटी मोटकी, बोल नाय पावत है, तोर बोलियो महंग बिकात बा। आई देखत यह बहिनी, देखत यह, यनका मटका भतार काटो का कब्बस गोहराई थई खनवा बनिगा। लेकिन यनका मटका सुनात नाय ना, बयार बही जात बा यनके कनवा में बयार। का रे मोटकी, खनवा बना कि नाय? अरे अम्मा, खनवा तो बन गा कब्बे ना। तो का भवा, तहार मुँह काहे का लटका बाटे? कुछु ना भवा अम्मा, कुछु ना। अच्छा जा, तुअर फुलवा, गोजइया, बैरिया, और बेलवा पतिया, कुल लाइ धइ दे ही, गेड़िया ओड़िया कुल। और जा, अपन धोए वोए के थरिया में धइ लिया, तैयार वैयार हुआ, जा, जा, सब जनी। तब अम्मा चली खनवा निकार दी तोहरे ताई। आई नाही, खनवा निकारे के रह दी, जा तू तैयार हुआ, अब्बे हमरे जब भूख लागे तो हम निकार के खाई लियब। ठीक बा अम्मा, ठीक बा। अरे भौजी लोगन, चलती हा सब जनी चढ़ावे। अरे गुठला बहिनी, तू हुआं आई गई, वाह, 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 चलती हा तू चढ़ावे। अच्छा गुठला बहिनी, भूखी तो आहा, ई बतावा भोलेनाथ से का मंगबू? अरे गुठला बहिनी, तू नीक के दुल्हा मांग लिहू एक ठी, और का मंगबू? हाँ, नहीं तो। आई हाँ, ललका जिज्जी सही कहती हा। आई गुठला बहिनी, नीक के दुल्हा मांगी ताकि तुमका खूब माने जाने और खूब मोहाए। आई जा भौजी लोगन, तोहरे सब जनी तो और मजाक करत हू हरदम। अरे नाही गुठला बहिनी, बुरा ना मानियो। आई छोट मोट ननद हुआ, यही से तुमसे हंसी मजाक कर लिया जात है। आई हाँ गुठला बहिनी, तू ही तो एक ठी टोला भरे में आहा, हंसी मजाक करे का तो का करा जात, तू ही से अपन हंसी मजाक कर लिया जात है। अरे नाही भौजी लोगन, का हम कुछ कहत हई तो ये सब जनी का? आई हाँ गुठला बहिनी, बुरा ना मानियो, कहा दिया सब जनी का, कहा दिया। अच्छा तो बड़की जिज्जी, हंसी मजाक बहुत होइगा, अब आवा चली चढ़ावे, बड़ी देर होत बा अपने सबका। आई हाँ रे ललकी, बड़ी देर से हंसी मजाक करा जात बा। अच्छा जा, तैयार हुआ दोनों जनी, जा। अच्छा जा हो गुठला बहिनी, तू जा, तैयार होइगा तो चला जाए, आए? ठीक है भौजी, ठीक है, चल तुम तैयार हुआ बे, और तोहरे सब जनी तैयार हो जाई तो तनी गोहराए लियो हमहू का। अरे बड़की जिज्जी, आई बौरानी एक आध गाना वाना गाय दे तू, मंदिरिया पाई गा भोले बाबा के। आई हाँ रे दखिनाही, गनवा तो गावे के हा, गाय दे रे ललकी, एक आध गाय दे। अरे बड़की जिज्जी, हमरे सबका गाना वाना ना आवत, तुहिन गावा, अब्बे हमरे सब पुरवाई थन। आय हाँ बड़की भौजी, तुहू तो बहुत गाना वाना गावत हू, गौतिउ ना एक आध ठवर, हमरे सब पुरवाऊ। अच्छा ठीक बाटे, हम गाई थन, तोरे सब जनी पुरवायु। बोलो भोले बाबा की जय। जय भोले, जय भोले।